जल्दी से ती खाना बनाई के और बिट्टी के बांध दी टिफिनिया और दीदी नाश्ता पानी कइ ले और जाए, नाहीं तो कहूँ देर ना होइ जाए बिट्टी कइहाँ। सासू जी से झगड़ा भइल बा, कहि देहल पागल, बलमुआ हमार है लागल, हाँ बलमुआ हमार है लागल। सासू जी से झगड़ा भइल बा, कहि देहल पागल, बलमुआ हमार है लागल, हाँ बलमुआ हमार है लागल। अरे हम तुहई कहे रहन कि सुबेरे ही भौजी के कामे में यहाँ हाथ बटाई लिया करो, तो तू सुबेरे उठ के नहाए धोए के अब मोबाइल में का करत हियो? लेकिन के जाने का मोबाइल में करे लागत ही। ए बिट्टी, आओ नाश्ता कर लियो, ना तो तुम्हें कॉलेज जाए में यहाँ देर हो जाई। बिट्टी, आओ। आई गन भौजी, आई गन। ए अंजलि बिटिया, तू का हम काव कहे रहन काल? अरे कहे रहन कि टहल बूत सीखा करो, सुबेरे सुबेरे भौजी के कामे में यहाँ हाथ बटावा करो, तो तू ऐसी का करत रहियो? अरे जब टहल बूत सीखे रहबो करे, तो तुहू अपने घरे जाबो, तो जैसे तोहार भौजी सब कमवा उड़ उड़ के करत ही, ऐसे तुहू कइ लेबो, और ना जब करे न रहबो, तब कहिया के जाने का भतार काटी सीखे के पठाइस रहा, जौन कौनो चीज के सहूरवई नाई है, तो का कहबे हम? हमार अम्मा शुरू कइ दिहिन सुबेरे सुबेरे रामायण। बिट्टी, चलो, चल के नाश्ता कर लो, ना तो तुम्हें स्कूल जाए देर हो जाई। अब हम तोरे बोतलिया में पनियो भर देना है और तोहार टिफिनियो पैक कर देना। चलो, फिर कह के चल। हे दुलहिन, तू ही तो यहका सिख बिगाड़े देत हो। अरे तुमसे कहित है कि यहका घर के काम वाम सिखाओ, लेकिन तू नाई सिखावत ही, बिगाड़े देत हो एका दुलरवे में। अरे अम्मा, काहे कहिया तू परेशान हो? अबहिन बिट्टी के पढ़े लिखे के उम्र है तो पढ़ल लिखत ही, और जब काम करे के उम्र आई तो हम सिखाई देबे। अबहिन हम हन करे वाले, तो का करे के का जरूरत है अम्मा? हमार भौजी आइन, हम्मे बचाए लिहिन, नहीं तो अब्बे हमार अम्मा और गरियौतिन हम्मे। हे भौजी, चलो सही मा दियो नाश्ता कैली, अब नहीं तो हम्मे स्कूलिया जाए देर होए लागी। चलो, चलो बिट्टी चलो। हमार पतोह जब से आई, जब से बूढ़ी बूढ़ा के खाना पानी देखभाल, अब हमरे बिटिया के देखभाल सब संभार लेहेसी। अरे कौनो पिछले करम में यहाँ अच्छा करम करे रहन, तवन अच्छा अतना लायकदार, अतना बढ़िया पतोह पायन है। हे बिट्टी, तू जल्दी जल्दी खाओ, नहीं तो तुम्हें स्कूल जाए देर होई। जल्दी जल्दी खाओ। हे भौजी, खाए ले दियो। टिलिली, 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 टिलिली। हे भौजी, देखो अमेरिका वाले भैया के फोन आवा है। उठा लो बहनी, उठा लो। देखो देवर जी कैसन है, का हाल चाल है? हेलो भैया, नमस्ते। नमस्ते हमार छोटकी बहिनी, और तू ठीक हियो? बाबू, अम्मा, भौजी सभे कैसे हैं? सभे ठीक हैं? अरे हाँ भैया, हियाँ तो सभे ठीक है, तू कैसा हौ? अरे बहिनी, हमहू ठीक हन। हे अम्मा, बाबूजी, अमेरिका वाले भैया के फोन आवा है। हे अंजलि बिटिया, लाओ अपने बेटवा से हमहू तो बतुआई। हे भैया, जब बाबू आई गए लो बतुआई लियो। हेलो बरुआरी बेटवा। हाँ बाबूजी, प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहो। अरे बेटवा, और ठीक रहत हौ? हाँ बाबूजी, हम ठीक रहित है। और हमार पढ़ाई कंप्लीट होइगा, हम अब घरे आइत है। अरे बनवारी बेटवा, ई तो बहुत खुशी के बात है, कहिया आवत हो तू? हाँ बाबूजी, आज फ्लाइट पकड़ब हम। हे बेटवा, जितना जल्दी हो जाए उतनी जल्दी तू चली आओ, तोहरे बगैर घर अच्छा नाई लागत है बेटवा। हाँ बाबूजी, तोहरे बेटवा के बनवास खत्म होइगा, पढ़ाई हमार पूरा होइगा। अब पढ़ाई पूरा कइके बिहान घरे पहुँच जाबे हम। आज इन फ्लाइट पकड़बे बाबूजी। ठीक है बाबूजी, अब हम फोन रखत हई। घरे बात किही नहीं आई, लेकिन बताई नाई कि हम बियाह कर लिए हन। यही से कि हमरे इनके ऊपर गुस्सा लागत है। अरे यार सुनेना, काहे के ताई मुँह फुलाई लिहू? ए जी, मुँह ना फुलाई ली तो का करी? तोरे ऊपर हमरे यही गुस्सा लागत है। घरे बात करो तो आखिर में बतायो काहे नहीं कि हम शादी कर लिहन है? अरे 4 महीना हमरे शादी के होइगा तो बतावत काहे नहीं हो घरे? अरे यार सुनेना, हम घरे बतोहिन के खातिर करे रहन फोनवा, लेकिन बाबूजी बतुआए लागे तो हमार हिम्मते नाई कहिस कि हम बताई दिए। हे जी, अतनी दूर से तोहार बतावे के हिम्मत नाई किहिस बाबूजी से। और आज तो चले के घरे और तू हमें लेके चलबा घरे, और हुआं अगर तोहार हिम्मत ना किहिस बतावे के यहाँ, तो तू का करबो जी हमें? हम का करबे जी? अरे यार सुनेना, ओकर चिंता तू बिल्कुल ना करो। हम तोहरे साथे बियाह करे हन ना, सात वचन लिहे हन ना, तो हम तोहार सात जनम तक तोहार साथ ना छोड़बे। सुनेना, तू ओकर चिंता बिल्कुल ना करो, हम सब कइ लेबे। और तू ई टेंशन ना लियो कि बनवारी तोहार साथ छोड़ दिहे, तोहार साथ हम ना छोड़ब। ए जी, तू हमार साथ ना छोड़बो, लेकिन हमें परिवार के बीचे में यहाँ रहे के है। यही सेती हम तुमसे कहत रहन कि बताई दियो, बताई दियो, लेकिन नाहीं बतायो। ए जी, अतना टेंशन ना लियो तू। और अबहीं तक नाहीं बताएन तो अब नाहीं बताइब, घरन चल के बताइब। और हमार अम्मा, हमार भौजी, हमार बहिन बहुत बढ़िया ही, तुम्हें तुरंते एक्सेप्ट कइ लीहैं, तू परेशान ना रहो। ठीक है जी, चलो, लेकिन हमरे बहुत डर लागत है। अरे जी, तुम्हें डरे के यहाँ कोनो जरूरत ना है। अरे हम तोहरे साथे हन। चलो जी। एक दिन बाद। हमार पेपर है, लाओ हम पढ़ लिख ली, और नाई कहूँ फेल हो जाब तो माई हमार और हमें गरियइहैं। अरे अंजलि बहिनी, पढ़त हियो? लागत है मनो हमार भैया आइ गए अमेरिका वाले। अम्मा, हे बाबू, भौजी रे, भैया आइ गए अमेरिका वाले। अरे बनवारी बेटवा, आइ गयो। बाबू पाँय लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे हमार बनवारी बेटवा, सात समुंदर पार कइके आइ गयो बेटवा तू। हाँ अम्मा, हम आइ गएन, गोड़ धरित है। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। जियो जागो हमार बेटवा, हमरो उमर तोहरे लाग जाए। चलो बनवारी बेटवा, चलो, थका मांदा आयो है इतनी दूर से, चलो आराम कर लो। सुनैना, आओ, हमरे अम्मा बाबू के आशीर्वाद लियो। हे सुनैना, ये हमार बाबू हुए, हमार अम्मा हुए, और जे बिचवा में खड़ी है, हमार बहिन हुई छोट। जाइके आशीर्वाद ले लो सबके। हे बनवारी बेटवा, ई कौन लड़की तोहरे साथे आई है? ई कौन औरत हुए तोहरे साथे ही? हे बाबूजी, ई ना कोनो लड़की है और ना कोनो औरत है, ई घर के पतोह हुए, एकरे साथे हम बियाह करे हन बाबूजी, बियाह। ई हमार मेहरारू हुए। हे अम्मा, ई तोहार छोट पतोह हुए, माई, ई तोहार छोट पतोह हुए। हम दुई जने अमेरिका मा बियाह करे हन। हमार बियाह भये अमेरिका मा यहाँ 4 महीना होइगा बाबूजी। अरे बनवारी बेटवा, तू एकरे साथे बियाह करे होय? अरे ई सतई पीढ़ी चलत है हमरे घर मा, लेकिन जवन करम तू करे है, और तवन करम आज तक कोई करा नाई है। हमार नाक कोई नाई झुकावा है, हमार पगड़ी तू उछाल दिहो। बाबू गुस्साए चाहे जौन, हमार अमेरिका वाली भौजी बहुतै सुंदर ही। देखत हो कितना मासूम चेहरा, कितना गोल मटोल, और यस गांव भरे में कौनो औरत ना इतना सुंदर ही, इतना सुंदर हमार अमेरिका वाली भौजी ही। बाबू गुस्साए चाहे जौन, हमें तो बहुतै पसंद ही। अरे ना तो यस कोई के पतोह होइहैं गाँव भरे में, ना यस तो कोई के भौजाई होइहैं। अतना सुंदर हमार अमेरिका वाली भौजी ही। अरे बाबूजी, अब हम तुहसे का कही, जौने समय में हम इनसे बियाह करे रहेन, वही समय में यहाँ स्थिति ऐसे रही कि हम तुहसे कुछ बताए नाहीं पाएन बाबूजी। और हमें जल्दी बुल्दी में यहाँ इनसे शादी करही का पड़ा बाबूजी। और माफ कर दो बाबूजी, हमें माफ कर दो, सुनैना कहिया माफ कर दो बाबूजी, सुनैना कहिया। अरे कवन स्थिति रही ससुरऊ, कवन स्थिति रही? अरे तुहें अपने हियाँ लड़की नाई रही शादी करे खातिर का? अरे हियाँ हम अपने बिरादरी में शादी करते धूमधाम से, बैंड बाजा बारात के साथ, और तू हुआँ से शादी करके ले आए है मेहरारू, तो एक बात तू हमार कान खोल के सुन लियो। अरे पता नहीं कौने जात बिरादर के हुए, हम इनका कभो अपने पतोह के रूप में अपनाइब ना, कभो ना अपनाइब। हम ई गांव के प्रधान हुई, मुखिया। अरे सतवा पीढ़ी है ई प्रधानी के, लेकिन आज तक के कोई कहि नाई पावा कि रामधनी प्रधान तोहरे पीढ़ी में यहाँ कोई यस किहा है, लेकिन आज तू कइ दिहो, हमार नाक कटाई दिहो। अरे अबही तक के गांव हम चलत रहन तो सर उठाई के चलत रहन, अब हम कैसे गांव वालन का अपन मुंह देखइबे? हम इन्हें कभो ना अपनाई बेटवा, कभो ना। अरे सभे कहत रहे कि परिवार होय तो रामधनी जैसे होय, अब सभे का कहिहैं हमरे बारे में यहाँ? हम इन्हें अपनाई लेबै तो हम इन्हें कभो ना अपनाई, कभो ना। हमरे घर मा इन्हें लइके आयो ना, नाही तो। नाही तो का बाबूजी? अरे अब हम बियाह कइ लिहन है, अब हम धोखा तो दे नाई सकित है इनका। अगर हम इनका धोखा दे देबै, छोड़ देबै इन्हें, तबो तो तोहरे बदनामी होई बाबूजी। सभे कही कि उनके बेटौना अमेरिका से मेहरारू लइके आवा रहा बियाह कइके, और हियाँ छोड़ दिहिस। जौन बाबू तू प्रधान बन के सबके घर के भला करत हो, न्याय करत हो, उ मनई तोहरे ऊपर थूकी, कही अपने घर के पहिले झाँक लो, न्याय कइ लो, तब फिर दूसरे घरे न्याय करे आयो। अगर हम तू छोड़वाई देबो बाबूजी तो। कहित है बाबूजी, सुनैना कहिया तू अपनाई लियो, अगर ना अपनैबो बाबूजी, तो तोहरे सतई पीढ़ी में यहाँ दाग लाग जाई बाबूजी, और यस ना लागी अगर अपनाई लेबो तो बाबूजी। अरे कैसे तू कहत हो कि हमरे सतई पीढ़ी में दाग ना लागी? अरे बाबूजी, ऐसे न लागी, काहे से ई लाचार और बेबस औरत रही, यही से एसे हम शादी करियन रहे। अनाथ रही, अनाथ। एकर बाप महतारी इंडिया के रहे, और बाप महतारी गुजर गए तो अनाथ होइ गए, अनाथ। और हमहू इंडिया के रहन, तो हम कहन लाओ अब एसे हम सदिये कइली, यही से शादी कइके कर ले आयन बाबूजी। लेकिन हे बेटवा, हम अपनाइब ना इन्हें। हे जी, काहे बेटवा पतोह से लड़त हो? अब जौन होइगा, जौन होइगा, अब अपनाई लो, चले दो अंदर। हे मलकिन, ज्यादा टाई टाई किहो ना, बता दीत है। ए बाबूजी, आवे दो भैया भौजी कहिया अंदर, अतना दिन के बाद आया है। एकरे मतलब खाली रामधनिन खराब है, और का? तू परिवार भर बहुत नीक हो। हे बाबूजी, एका कोई नाई कहिस कि तू खराब हो। हमार बाबूजी वैसे नाई सतई बार प्रधान बना है। अगर अच्छा ना होते तो जनता इन्हें चुनत कैसे, गांव के मुखिया कैसे बनावत? हमार बाबूजी बहुते अच्छा हैं। बाबूजी, तू बहुत अच्छा प्रधान, बहुत अच्छा बाप और बहुत अच्छा ये गांव के मुखिया हो। और हमें यह उम्मीद है कि एक दिन तू सुनैना कहिया अपनाई लेबो, बहुत अच्छा ससुर जी भी बन जाबो।